लागल गमकौआ। बलमु हो लइ अउता तियल गमकौआ। केतनी सुंदर हम लागित है बहिनी, केउ कही पाँच लड़िका के महतारी होई? केउ नाहीं कही? अरे अबहिना हम बेटहनन का लाइन लगाए सकित बाटा बहिना। हमरे टकलुआ के पापा अगर तनिका खुन्नु फुन्नु किहिनी, हम तोसे बियाह नाहीं करब, हई नाहीं करब, हऊ नाहीं करब, त बहिनी जानी जाया वापिस अब हम दूसर बियाह कइ लेबै। अरे हमरे आगे पीछे लवंडन का लाइन ही लाग रहत है, लाइन। ऐसा ही हमार नंदी हमरे पीछे नाहीं पड़ी है। ये बहिनी लोग, भैया लोग, वही हमरे दीदी के पीछे पड़ी है, बहुत परेशान करत है हमरे दीदी का। हम तब कहन चलो हमारी जान छूटा, या नहीं तो वही रहा हमरे दीदी का लइका, बहा हमरे दीदी का लइका। कच, कच, कच। सुनत सुनत ही हम परेशान होइ गयन। यही के नाते यहाँ हन इतना लामे मेकअप करी थी बाटा। देखतिया कतनी सुंदर हन, गोरहरी हन, गोरहरी। कतनी गोरहरी हन बहिनी, देखो। हमार भौजी कहिया, अरे उहे ललकनी गोरहरी है, उहे सुंदरी है। आ थू। हाँ, नहीं तो इतनी सुंदर ना होतन त अनहरे हमें ताना मारतिन, करियठी, करियठी कहतिन। अबहिना त बसलवा, बसलवा कहती हैं, दच्ची दूरी कहती हैं। मने हमरे दाँत है त हम दाँत देखाई थी बाटा, तोहरे नाई बाटा, तू ना देखावा भौजी। हाँ? अब कुछ होइ जा, घर का त एक काम करबी नाई, कहू के नौकर चाकर नाई आहन बैठी हन कि हम पगार नाई देती है, रुपया नाई देती है, हाँ, नहीं तो इनका लोगन का काम करा, जेतना काम करा ओतना कम रहती बाटइ। इनका लोगन का कमाओ कइ दो बहिनी, आ कमाओ रहती बाटइ। ए नहीं तो एक तो हमारी अम्मा एक ठो है, हमरे नंदियन के ऐसन लैले अपने कपारी बैठाई है, जैसा लागत ही बाटा उनका अरे औलाद बस सगी पैदा की है हमरे नंदियन। एतने प्यार से बिटिया, एतने प्यार से बिटिया बोलती हैं, कबो हमन को इतना प्यार से बिटिया नहीं बोले हो गुठुली के बादे। ए भौजी, भौजी आओ, मने तुम्हें खुदे सोचे के चाही, खाब अब बनावे के बाकी है, तो जाई के बनाए लियो, कौनो जरूरी बाटा कि तोहर भौजैया बनावे? आ भौजी, ए चमेली, चला खाब वाब त खाते रहत है रोज मनई, हाँ, एक दिन नाई खाई त का मरी जाई। चमेली, हाँ, हमें एक बात बता, हम सुंदर लागित है कि नाई? सुंदरी बाटन ना, तुम्हें त गर्व हुआ चाहिए अपने ऊपर ही कि चंपा कली बसंती घतनी तोहरे भौजी है, भौजी। कहा चमेली बहिनी, तोहार भौजी इतनी सुंदर है, तू तारीफ ही कबो करती नहीं, जलत है देख देख का। हमें मालूम है, नहीं नहीं, हमें मालूम है, जरी मरत है दोनों बहिनी। हमरे दोनों बहिनी यानी कह दिया खे दिया खे। चला अभी ही बात पर तारीफ ही कह दे अपने भौजाई का, कह दिया, कह दिया, "हे हमार बाजी बड़ी कूटी है, कूटी।" बोला चमेली बोला, इतना कहे पर ना तोहार मुँह नहीं खियाई चाहिए। लिया, बाई the मुँह। हमें मालूम रहा, इतनी सुंदर है ना कि हमें देख का तू मुँह खोले दियाबू, आ खोले दियो ना बहिनी चमेली। अब तोहार बहिनी पुष्पा आई है ना, वनहु हमें देख का मुँह बाई the है। का बहिनी, तोहारी भैया हमरे पर नाई तनिका फिदा होती हैं, तो याद ही रखी हैं तोहार भैया। जइया हम लड़का पटावे के कोशिश किए ना, बेटहनन का लाइन लगाई दिया पाए, नहीं तो। कुछ तोहारी ज्यादा नाई होते भौजी, बोलाई दीदी कई का? हैं, बकर बकर बोले जात बाटे, काम करे के होती बाटे, त काबू नाई करबे, आ मेकअप करे के देखा ही जाड़े में बैठी का करती हैं क्या? उ का है ना बहिनी चमेली, सबका मेकअप करे नाई आवती बाटे, तोहरे ही लोगनी का थुथुनी देखा, मुँह में कुछ के माने कुछ नाई लगाए बाटे, जैसा चफना लागती है चफना। हमें देखा, ये बड़ा सेट कराया हन, काजर लगाया हन, लाली लगाया हन, सेनुरा लगाया हन, आ बिंदी त लगाइबा कि यहाँ झुलनी पहिने हन, केतनी नीक लागित बाटइ हम। आय? चला, चला, करा तारीफ अपने भौजी का। कह दे, "ए भौजी, बहुत कूटी हो, कूटी।" बोला, एतना बोले में का जाती बाटइ दादा, तुहें त कहे के परती है कि बोलो, तुहें अपने ही हमें बोल दिए के चाही। त सुधरी जा हमार भौजाई, सुधरी जा, नहीं ती जानत नाई बाटू। जवन कूट कूट सुने तार बड़ा मन कहती है ना, लाठी से या ता मुंगरा से तुहई दियब कूटी। हाँ, नहीं तब कूट के एतना मारब, एतना मारब तुहई ना, तब भौजाई जानी जायु। जैसा कुटाई जाती बाटा हरदी, वैसा कुटाई जाबू तू टुकड़ा टुकड़ा मा। वह हमरे भौजी का देखो करियाए पिराती बाटा, दबुआवत है अपन करियाए। आ यनिका लोगन का देखो, एक जनी सबेरे सबेरे ठंडा ठंडा पनिया से नहुआवत है लड़िका का, एक जनी मेकअप थोपती है। अरे केतना मेकअप थोप लेबू बुढ़िया, बुढ़ाई गहायु, तई जान झुर्रिया परा बाटा मुहा मा ना, ई ठीक हुए वाला नाई बाटा। क्रीम लगाई ला, पाउडर लगाई ला, कुछ कई लियो, सुंदरी नाई लगबू कौना कीमत पे। तनिक भर नीक होती ना, त अउरा बहिनी। हे पुष्पा बहिनी, पुष्पा बहिनी, चमेली बहिनी, तोहरे लोग कुछ कहो, जा हम गोरहर हन, नीक हन, सुन्नर हन। अरे मैं कबो नहीं पे नीक लागत ही बाटा, जेकर मुँह नीक हुए, थूथुन नीक हुए। हम जब नीक ही बाटन, तब कहा बाई करब? ये नहीं तवा घात है जौन हम देखी का। कहा बहिनी, तोहरे दूनो जनी कबा हम देखा सधाना है यो? नाई, नाई, हर वखत देखे देखे अघाती रहती बाटी। तोहरे पचनी के ना, यह जियरा कहती बाटा, कबो कबो लइका जाई, आवारा कुत्तन मा बंद कई आई, बंद, वही नोच खाई लिया। हे भौजाई, तू हमन के संगरी यस करबू, तुहई लागती बाटा, हमारी माई दादा तुहई बख्श दिया है, आय? आ तोहरे ससुराल वाले, नैहर वाले, दूनो जगह ही के मनई तुहई बख्श दिया है। तू हमन का आवारा कुकुर मा छोड़बू ना, ता तुहई जानती बाटी। नहीं, नहीं, हमें नहीं जाने के बाटा, हम जानहू ना चाहित बाटा। नहीं तब, और त और, तोहरे लोग हमें देखे अघाती बाटे, हमें मालूम है, खामखाई हमें देखे अघाती हो। नहीं, नहीं, खामखाई काहे देखे अघाती हो? तोहरे लोग ना हमार सुंदरता देख के जरती हो। अबहिन तक बियाह शादी नहीं भय, ये पहले ऐसा सफाई होय कहियो। अबहिन तक कौनो लड़का तोहरे लोगन के नहीं पसंद किहिस। मतलब कि तोहरे कहे के मतलब बाटे, तू सुन्नरी हौ। आय भौजी, तू सुन्नरी हौ। हाँ, अउरी नहीं त का, हम त सुन्नरी हइया हयनी। तोहरे घतनी, तोहरे भयवक देखा चमगादड़िया से बाटे, तोहरे ही पचनी का देखा थुथुना हौ, एकदम मुसरी घतनी लागती हौ। मत करो इतना गुरूर इस चेहरे पे ओ भौजी, मत करो इतना गुरूर इस चेहरे पर ओ भौजी। ऐसन चेहरे के का फायदा, जेका कही के गरियावली भौजी मुँह झौसी। गुस्सा ना देखावा, जानियो, चुपाई मार के उठाओ। अरे चंपा कलिया भले ठंडे पानी से नहुआइस, लड़कन के मारे चाहती है, गुस्सा निकालती है, कम से कम अपने लड़कन के नहुआइस तनी ठंडिया में। आ तू नहीं अपने नहाए जानती हो, आ ना लड़कन के नहुआवे जानती हो। एक लत्ता में 15 दिन बितावती हो, एक दिन जब नहाए धोए के नया कपड़ा पहन लेबू, तो हिम चमकबू, मेकअप करबू, लाली लिपस्टिक, बाकी 14 दिन का करती हो, हमें नहीं मालूम। आय, हमें नहीं था बाटे। ए हमार भौजाई, कही थी कायदे में रहबू त फायदे में रहबू। चाहे नहाई चाहे ना नहाई, तोहरे लोगन का का जाती बाटे, हैं? नहीं तो बाटे का साबुन सर्फ नहीं लागती है, नहीं लागती है शैम्पू। तोहरी भाई तो पैसा देते नहीं, अपने बिजनेस काहे न कहते, भौजाई के पैसा दे, भौजाई के लड़कन का पैसा दियो। तोहर जन बिरना बैठा है बम्बई ना, दही चुरू कई पूत, तोहरा ही लोगन का नया घुआए पावत है कमाए कमाए, तोहरे माई दादा के ना पेट भर पावत है कमाए कमाए, तो मेहरारू लड़कन बच्चन का कब देखी है? ए भौजाई, हमरे भाईवा गरियैबू ना त एक चमाटी मारब, भुलाए जाबा कि हमसे बड़ी हव तू। अउरी हाँ, ई जवन मंगियम सेंदुरवा लगाए बाटू, लौकत नाई कि तू सेनुर लगाए हयू। हमारी माई ऐसा पूरा मांग भर लियती रही हमन का हुआ से हम। आ तू का करती हा, का करती हा? अरे सेनुरवा जब केहू देख ली ना त कही कि अरे दादा, ई शादीशुदा है, यही के नाते तनिक भर लगाई है, ताकि पता ना चले। जवन सोचा के बा तवन सोचा, हम नाई तोहरे लोगन का सफाई दिया के बाटे, कि ये हुआ तोहरे पचन कि तोहरे दुन जनी के हम सफाई दी। नहीं त टिटेरियन का तन टर टर आई का हमन का कपारी बैठी का हई। तोहरे लोगन का शर्मा न लागत, बेशरम उ लोग दूसरे घरे दुआरे आए आए बैठी, अब जैसे लागत बाटे तोहरे बापे का घर हुए। ए चमेलिया, चमेलिया रे, चल इनके लगे, चल, चल भौजाई के लगे, आ कह दीते हैं हमरे जाई की बाटा, ई चंपा कली, अब बसंती के बापे घर हुए, यही के नाते हमरे यहाँ रहब नहीं यहाँ पे। ए भौजी, अब ये अंदाजा ना लगाई सकती बाटी तू कि तोहरे संगरी हुई का वाला बाटे। ए भौजी। जाओ, जाओ, देखित बाटे, मोटका ना हमारे का बिगाड़ सकती है, देखित बाटे। ए, नहीं तो तोहरे पचनी का का लागत है, मोटका ना डराई जाबे, जाई थे तोहरे लोगन से पहिले हम मोटका ना के लगे पहुँचब। अब कह देती है कि तोहरे पचनी हमें का से का सुनाई है, अभी हमारा हम लइके आई है। अरे दादा, ई का करती बाटे रे लाला, कनी का करती बाटे? का रे टेह टेह किए बाटे, हैं? लड़िका भाई है, लड़िका का 4 महीना का है। अब्बे मारब, अब्बे थुथुनवा पीछा घूमी जाई। मने देखा या बहिनी, तमिनवा सरुआवती है, ठुनकती है। का भाई, काहे रुआवती है, काहे हुनकती बाटे? ये सासू अम्मा, ऐसा मनई पे तुहूँ भरोसा करती हो, ये मगरमच्छ के आंसू फिसली जाती है, पिघली जाती है, तुम्हारी दिला मुंह में का हुआ, का सासू अम्मा? कौना मतलब बाटा है, तब आई है, ठुन्ने ठुन्नी करती है, नहीं ते बली कहाँ हुआ थी, कौना था है नहीं, ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का है। सही कह रहा पतोहिया, ना कुछ करना, ना धरना, खाली मूड़ पटक के मरना। का भा, काने बोलत है रे थुथुनहिया, काने बोलत है, हाँ? काजर, पाउडर, शीशा, लाली, लिपस्टिक, कुल लइका बैठी है। इतना मेकअप थोपती है, इतना मेकअप थोपती है। कहिया दाना जा मुँह मा निकरा ना, त वही लागे रोइबू ढल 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 ढल, अम्मा काहे कुल्ला काया नी। अरे हमारे अम्मा। तुहारी अम्मा, कवनी अम्मा, आ? यह अम्मा, यह अम्मा रूपमती, जेकर बात ही न मनती हो। यह जियरा कहत है पकड़ चेचा दबाई दी, लेकिन हमरे बस मा नाई है। अब भले पैदा किहन, पाले पोसे हन, बड़ी किहन, बियाह शादी किहन, लेकिन तुहें मार देबे त जेली में जाए के पड़ी, जेली में। भले हमही तुहें पैदा किया है। कही त ललका ना, हमें छोड़ दिया, नहीं कि जानत ना, एक तमाचा मारब, चार घुमड़ैया खाबू, जाई के अपने माई का गोदी में गिरबू। ए हमार जीजी, हम तुहें चोट नहीं पहुँचाई थे, बस हम चाही थे कि तोहार करिहैया ठिकाई जाए जल्दी से। अरे माई, करिहैया ठिकवावे के बाटे, त कौनो जरूरी है तू हमें लतवा से काढ़ो? दवाइया मंगाई सकती है, तेलवा लगाई सकती है, सारी सकती है। अरे तू गड़वा रख के हमें काढ़त है, ऊपर से हींचत है हाथवा पकड़ के, तुहैं का लागत है हम जी पइबे ढेर दिन, जी पइबे? तूर ऊर देबू करिया वरिया हमार। तोहरे पचनी चुपाई नाई मारी सकती हव का? अपने अम्मा का मैं आपन आप बीती बताई थी बाटे, तोहरे पचनी ही बीच में कूदत है, जैसा लागत है हमरे बतिया कौनो वैल्यूए नाई बाटे। नाई है का भौजाई, तोहरे लोगन का मानती है, कुल राजपाट लैले बैठी हव, हमरे माई का चहीती बनी हव, लेकिन तब हम यहाँ घर के बिटिया हुई, हमार तनिका तो मानो, तनिका तो आदर सम्मान करो। तोहरे पचनी कब्बो हमें नाई समझियो। आ तहू अम्मा, तहू हमें आपन बिटिया नाई समझे, जैसा माई भा बर्ताव करती है। आ तहू भौजी दखिनहा घुघुटा, तहू कब्बो हमें आपन नंद नाई समझियो, जबकि तुहें हमेशा हम आपन का कहते हैं का हो, फेवरेट, हाँ, तुहें फेवरेट भौजी समझेन, भला करिया हऊ तू। हाँ? हे भौजी, भौजी हो, तुम ही तो बसते मेरे दिल के भीतरिया हो, तुम ज्यादा नहीं बस थोड़ा सा करिया हो। मार भुभुनमा बा फोड़ देबै, जानी जाया, हमरे पतोहिया करिया वरिया का बोलता। बढ़िया बाटे, गोरहरी है, गोरहरी, चफनैया सी। हाँ, इतना इतना हमरे बिटिया भई, लेकिन कौनो हमार सुंदरता पाई नाई, पता नाई केकर परछाई लग गई। वही एकर ददिया परछाई लाग गई, जैसे उ बसुलैया से देखाती है, वैसे अन्हरा देखाती बाटी। हम फोन लगाई का बुआ से कह देबा कि तू दादी कैसे ऐसे कहती हऊ। हाँ, काहे ना देते, काहे ना देते, तोर बुआ हमारी कै बारी बाका कैली रे, हाँ, एक बारी हमार बाका ना कर पाई है। और हाँ, कान खोल के हमारी बात सुन ले। तोहरी बुआ ना हमार रउआ ना टेढ़ कर पाई। तोहरी बुआ कौने खेता का मुरई हुआ? ए चाची, चाची हो, ये आई है तोहरे लोगन से वरहने दिया बे। ए चाची, चाची, अच्छा खूब हमन से लड़े बाटी हमार भौजी। और ते और कहती है, तोन्हन का राजपाट हुआ, तोन्हरे लाई ले, तोन्हन के बापे घर नाई हुआ, हमरे बापे घर हुआ, तोन्हरे बेसरम हो, बेसरम। का रे रे बदरनवा ऐसे बोले ते? झूठ बोलती है अम्मा, हम काहे केहू कैसे कहे जाब? ए अम्मा, हमारी सामत या है का? हाँ बच्चा, सामत त तहार या बाटे, तबै त तू ऐसा ऐसा बात करती हो। ए बिटिया रानी, कायदा में रहबू त फायदा में रहबू, तोहरे बापे घर हुई त हुई, तोहारी नाई हुए। और हाँ, यहाँ घर में हमरे पतोह के मलिकाई चलती बाटे, त तनी कायदा में रहब, कायदा में, नाई त टंगरी तूरी का हाथ हम पकड़ाई दिया हमार पतोहिया। उ कुल छोड़ा सासू अम्मा जी, बिया बहुत बड़ा होई का, बिया लंबी चौड़ी होई का, कुछ मुँह से बोल देती है। अरे वो आज तोरे लोग जानती है, पाँच हाथ का जबानी बाटा हमरे नंद के मुँह में। अरे त छोड़ दे हमें पहले, त छोड़ दे, हम बात करी था बूढ़ा से। अच्छा जीजी, तुम्हें छोड़ देबा त तोहर करिहैया कैसा ठिकाई? उनका लोग बतुआती है, बतुआई थी अब ना। उनका लोग बतुआती है, उनका लोगन का हम बतुआई दी। आ तू से हम आपन ब्याह कराई ली। कहा, कौने जन्म का तू बदला हमसे चुकावती हो? कौने जन्म का? मरबे लपटियानी हो का ललकना? या जीजी, का करित बाटे हम तोहरे साथे? तोहरी भला करित है, भला जानती हो? ऐसनी भलाई पे आगी लागे। तू हमारी भला नहीं, बहिनी, तू हमा मुआवे चाहती, मुआवे रे दादा।